ए झिंकुआ मम्मी, एक गिलास पानी लाओ तो। बैठे बैठे कुर्सी तूरत बाटे, एक गिलास पानी लेके नहीं पी सकत हो? बिरही महीना बाटे हो, हमें परेशान करे हो। तब तुसे ना मांगी पानी, तब केसे मांगी? और के है पानी दे वाला? हमें बताओ, हमें तू नाहीं देबू पानी, तब के देई? तू का ओको कमवा करत हो तू? बाहरो ना करो, घरो ना करो, बस मुफ्त के रोटी तूरो बस, और तोहार का करनी है? और का करबो करबो तू? जिंदगी भर ही लायक है हो तू। देखो तो दादा, ई मोटकी के, यही मोटकी ही चिल्लाती दादा, ई मोटकी पूरा चिल्ला चिल्ला के पहाड़ उठाए लेती। मोटकी के बोल तो देखो, छी। हाँ, हमार बोलिया कड़वा लागत है, तोहार बोलिया बड़ मिठास है नी। हाँ, तो हमार बोलिया से तो फूल झड़त है और तोहर बोलिया से तो कांटा झड़त है, समझी मोटका? मोटका के रे। ए झिनकऊ, ज्यादा मोटका गरियाओ ना, एक चैला मारब और भगबो जानियो, बड़ा आए हो। मोटका, तू चली जाओ हमरे सामने से, समझी? तू जब कौनो करम लायक तू हइया ना, कौनो ना काज ना काम के, बस बैठी मोटी रोटी तूरा तू मोटका, भैंस जना मोटान हियो, मोटका के रे, बस फैशन कइ लियो, लाली लिपस्टिक पोत लियो, बस वही देखाओ मोटका। और का करबो मोटकऊ, हमारे एक ठो लड़का, ओका नीक से खाए पिए के पहने ओढ़े के नाहीं देती हूँ। मोटका के रे, बस अपने सजा करो, अपने चमको, अपने देखाओ मोटका। दिन भर घूमत हो, छुछुआत हो यहाँ यहाँ, ऊपर से हमें मोटका कहत हो। काम ना काज का, सबके मर्द देखो, तेरा काम करत हो, तू देखो, तू अपने आप का मर्द समझत हो? कोनो ना काज ना काम के, हाँ? छुछुआत हो यहाँ यार, उनके दुआरे, उनके मुहारे, उनसे चुगली लड़ा तो उनसे चुगली लड़ा तो उनसे बात करो, यही करबो बस। नहीं किया तो हमार कटाई तू रख दी हो। जाइत है, प्रधानी आवत है, तब जाइत है, कुछ पाई जाइत है, कुछ खाए पिए के मिल जात है, कुछ चाय समोसा मिल जात है खाए पिए के, घरो कुछ ले आइत है, दे दीत है। प्रधानी ना करब तब का करबै? ना करब तो का पइबो, का खइबो? यही हमें कहत हियो, घर मा बैठा रहत हो, तब कहाँ से लाइत है, कहाँ से खात हियो, का करत हियो? साड़ी पहिनाइत है तुका, सब पहिनाइत ओढ़ाइत है, लाली लिपस्टिक लाइत है, और कहती कि कुछ नहीं लावत हो, यहाँ घूमत हो, वहाँ छुछुआत हो, यही सब कहत ही तू हमें। बड़ा जानी था, बड़ा प्रधान आवत है, प्रधानमंत्री, यही लेके जा तू चाटो, समझो, जाओ। और झिनकुआ का, झिनकुआ तनिक बुलाओ, ओका नहीं देखे सुबह से। ए झिनकुआ, कहाँ से रे, मर गया का रे? तू अपने बपवा जस गायब हो गया का? जस बपवा तस लड़कवा। सुन रे झिनकुआ, कहाँ हेराइ गए रे, गायब हो गए? झिनकुआ, फिर नहीं सुनिस। देखा तो भैया, ई मेहरारू के, बोलत यहाँ सुनात वहाँ। मोटकी नाक कटवा के रखे ई सारा मोटकी। अच्छा, ये तो कहबे, ये कहला तो तू रह गया। का हो माई, काहे इतना डट्टी फाड़े तू बुलावे दे दादा, का इतना पहाड़ टूट पड़ा कि तार बोलिए नहीं, रुका ताई। आई गो दहिजरो पुतऊ, कहाँ गए हो? तू का के पढ़ियो लिखियो, घर दुआर देखो, तू गया छुछुआ तो खेला था। दहिजरो पुतऊ रुको तू, बाप पूत के आज हम छोड़ब नहीं, रुक जाओ। माई हो, प्रधानी पोस्टर छपवाए रहे ना, ज्यादा चिल्ला ना तो मोटका मोटकी सब निकली हमरे मुंह। यही बाप पूत यही दोनों करो, प्रधानी का तलवा चाटो, प्रधानी का हुकुम मानो, बाप पुता करबो का, जाओ तलवा चाटो। ले लो, ना मोटका ना बोलो, चलो अपनी निक निक बनावा जाए, खावा पिया जाए, झगड़ा बवाल ना करा जाए, झगड़ा बवाल ना अच्छा होए। जौन गलती भवा माफ करो हमें, जानियो, और चलो निक निक बनाए खावा जाए। झिनकुओ हमार है, झिनकुओ असर पड़त है, झगड़ा बवाल करी थे हम दुई जने। झिनकुओ हमार पातर, आजकल पातर दुबर हो गया, चलो ओका बढ़िया बढ़िया लाबड़ी वाबड़ी बनाए खवावा जाए। चलो परानी, दोनों परानी बढ़िया से बोला बतवा जाए, खावा जाए। चलो दादा। हमारे चैनल को लाइक कीजिए, युवराज cartoon channel, please comment like जरूर कीजिएगा।